आज मछरिए नाहीं पड़त हइन। कब का कटिया लगाए है, सोचत है काके पड़ी जातिन त चलित लेके बनाइत। दुपहर होइ गवा, एको मछरी नाहीं पड़िन। कुल मछरिए चुकि गई हइन का? हाँ, कौनो देखा ही ना, नाहीं त बड़ी जानत है, जेका मछरी दियाए रहत है ना, बहुत कजिया रहत है, बहुत कजिया करत है भाई। डर लागत है, पड़ते का खेत लेके निकाल के भागित, हमार काम होइ जाए, अपन जे मन ते अपन फिर आवत यहाँ। अरे के हो हो? के हो कटिया लगाए बा है? लाल का शर्ट पहने है, के है तू? हाँ? कटिया लगाए नहीं जा, फिर कोई आवत है। का ये बुढ़ऊ? कैसन कटिया यहाँ लगाए मारे थे, जाना थे, वहाँ मछली छूटा है, तौने पे? हाँ? यहाँ घरे वाले मछली छोड़े हैं, एक तो बाढ़त नहीं है। कैसे चारा डाल डाल मछली बढ़ाई जाता, तो तू आए के बताओ, कटिया से मार ले जाता मछली चोरी चोरी। तब हमने सोची मछलिए कुल का हो जाती, हमने सोची कि बड़की मछलिए कुल खाए ना होती का बच्चवा के। अब यहाँ है कटिया लगाए लगाए मारे पड़ा है, हमके पता ही ना है। बारे बुढ़ऊ, के है भाई? अरे बूढ़ा, अब का बताई, ऐसन बात ही आई गवा कि हमें मछली मारे पड़ा। वैसे हम मछली मारित नाही, घरवा ऐसन बात बा, रिश्तेदार आई हैं, तो हम सोचा चलते एक आँख लही जाते तो ठीक है। ये हमारे हम कहा चलिए एक आँख लहाई आई, और हम मछली इतना लालच नहीं करत है। ऐसे बात बा, उन मेहमान हैं, कहत हैं, "बुढ़ऊ हमें लहावा तो देसी मछली, पोखरा के मछली खियावा।" हम कहा, "तब चलिए ओहरे एक आँख लहाई।" अरे तो बुढ़ऊ पूछ ले होता, नहीं मांग ले होता, का के जाल खिंचवाए देत, हाँ? एक ठे चार ठे हम दे दे जाते बनौते खाते जिया दे दे, का के बाद में बनौते। बताओ, इतना बुढ़ापा में तू होई के चोरी करत है, बताओ, जे देखी त का कही, हाँ? ऐसे मत किहा करे, अब हम मोटकी देखी ना, तो मार खियाए। अरे अम्मा, का बने हो? यहाँ तू चली आओ, अब वहाँ हम जोहत है कि खाना में का बनाई, और हम हेरत है बूढ़ा के कि केहर गइन, केहर गइन, और तू यहाँ आए के यहाँ बुढ़ऊ से बतियात हो, के बुढ़ऊ हुए, का करत है बुढ़ऊ यहाँ? अबे पोखरवा का करत है? बात कुछ नहीं भाई जिज्जी, पतोह तो नहीं आई है, मछली मारत है नहीं है, कोई दिक्कत नहीं, कटिया लगाए हैं। हम मना करत है, लेकिन वो एक ठे देखो मछली लहावत है ना, का करी हम? अरे बुढ़ऊ, अरे मछली मत मारे भैया, यहाँ जियावा हवे कोनो छिटुआ वाला थोड़ा मछली हो कि चले, जब नहीं तबे कटिया लगा के यहाँ पैसा लगा के हमने मछली छोड़े है, और तू कटिया लगाए है, कटिया हम बहुत जल्दी निकाल लेना है, हमसे बुरा के है, बता देते हैं। हम अच्छा के लिए अच्छे हैं, बुरा के लिए बहुत बुरे हैं। तोहार घर कहाँ है? होके पूरा में कितना है? वहाँ गाँव में क्या? अगर वहाँ गाँव में को तो ठीक बा, लम्बे से होबे ना तो जान ला कि बड़ी तोहार हम पिरैया कर देबे, हमें जनता नहीं। हम पैसा लगा के मछली छोड़े थे, हमसे मारे भी ना है। अरे पतोहिया, ऐसन बात नहीं बा है, हम सब बात बताई दिया है। रिश्तेदार आई हैं, एक मारा और देसी मछली मांगत रहे खाए बिना, तो हमका देसी मछली कहाँ मिले, यही बगले पोखरा बा है, वही हम चलते ही। अगर केहू दिखाई तो ठीक बा है, ना एक आँखी से लहाई के ले आओ, बनाओ, खियाओ, और का करब? हाँ, तो एको पाए कि नहीं? एको पाए हो तो निकल ला, ना पाए हो तबो निकल ला। काहे से मछली मारे के है, लाओ नहीं बा, ओकर पापा आई ही ने, वो तो कुछ कहबो ना करे, सीधा मरी ही भर। काहे के कोनो मछली बेचार नहीं बा है, मछली से सब परेशान है, एमा जान के छह सात जने साझी है मछली में, सब खींची ताना वैसे लगा बा है, तो तू आज मछली मारत है। अरे हम सोचा गाँव वाली बात बा है, मछली का मारी, तू पचन एको दाईं खियाया नहीं मछली की, का दे कम से कम खियाए दी गाँव वालन के, खियाया नहीं और कमाई इतना करत जात है, बस बड़कवा बनत जाबे, एको खियाबो मछली ना, एक आध दे मछली खियाए दी जावा कर गाँव वालन के। ए बुढ़ऊ, ढेर बतिया मत, बड़कवा तो हमन हावे करे, मछली हमन ना खियाओ तो करबा का तू? हम अपने नामे पोखरा पट्टा कराए ही, लेकिन मैं तोहार का जाता है, हम मछली काहे खियाई तो है, हाँ? पैसा लगावत, हम अपना पैसा लगाए, चलिए गाँव भर पैसा लगाए है, हाँ? सही कहू अम्मा, हाँ, पैसा यहाँ लगाव नहीं, हमने अपना बिना कमाए कमाए के पैसा लगाए, चलिए गाँव भर के हम मछली बांटी, इतना हमने बड़का नहीं है, चलिए बांटी, हमने बड़का है, तो अपने बड़का है, तो के बड़का थोड़ो नहीं, मछली हम ना खिया सकब, और कटिया बहुत जल्दी से निकाला और घसका यहाँ से। अरे तो जात है का, तोहार हम पोखरवा ले जात है क्या, गुस्सा जात है, दुनो जने आई है यहाँ, आई हो बड़की, जना इनकर हम पूरा मछली ले जाती है, एक मछली ना मिला, ऊपर से इतना कहीं ना आवत गई। बुढ़वा तो जाबे कि बहस करबे हमसे, और जो अब नहीं तो भी एक थप्पड़ मारा ना सही हो जाबे, तो दिमाग में होश ठिकाने आ जाए। बुढ़वा ऊपर से मछली मारे तो ऊपर से बुढ़वा गुस्सा तो बा है कि हाँ, का करबा तू, बतावा। ये बुढ़ऊ आके यहाँ मछली मारत है, अब हम बोला दियो के ना, अब अच्छे सात जने हैं ने माँ, अब एक जने अगर बुला देना तो टिकबा नहीं है, मार के भेज देही तोहरे घरे, बता देते हैं। सही कहो अम्मा, अब इनके भगाइ दे, हम इनके खुद मार देबे। हम ले आब ना, बुढ़ऊ हैं तो का बा। जे पैसा लगावत है ना, उहे जानत है। हला ला जात है, तोहार मछरी हम पोखरा उठाए ले जात है। आवत गए हैं दुनों जने, कपारे पे चढ़ी जात गए मारे। बतावा, बुढ़ापा आदमी देख के तू पचन दुनों जने इतना उतान भई हऊ। हाँ, तोहरे घरे वाले नहीं हैं का? हाँ, तोहरे घरे वाले होते तो हम खुदे बतियाई लेते, हमसे उनसे प्रेम व्यवहार बा है। तू पचन आहे मेहरारू के जाति होई के चढ़ जाते कपारे पे, पता नहीं कैसन तोहार पचन के आदत बा है। हाँ, तो निकल ले यहाँ से, ढेर के बात मत कर, हमें जैसे बाही तैसे बाही। मने मेहरारू तो हबे करे, एमा कौन दुई बात बा है? चला कटिया लेके यहाँ से निकला। हाँ, तो हम जाते हैं, ढेर के बकबका मत, हम घरे जाते हैं, तो हम मछली नहीं मारते हैं, ठीक बा? चला अम्मा, बताओ कुछ बने खवाए, यहाँ दिमाग खराब कर देते हैं सवेरे मछली मारी मार के। बताओ, आए हैं हम पूछे का बने, तो यहाँ आके दिमाग खराब हो गया। चलो, चलो, चलो देखी का बने।